से मिले के जुगाड़ ना होइ पावत है। ई मेहररुआ हमार नैहरे ना जाती है आजकल। आज एका चढ़ाइ के पहले नैहरे भेजी त बताई। देखी तो। कस हो? का बा? कहाँ? कहाँ का? कहाँ निकलू ई तैयार उयार होइके? नैहरे जाता है। नैहरे जाबू तो अगर जाऊ ना तो गोड़ काट लेब, एको पाँव बढ़ाऊ तो गोड़ कट जाए। कैसे काट लेबे? देखी दिया बहू, या बैग वैग तैयार करे ही। तू एक कदम बढ़ाई दिखावा। अच्छा? हाँ। ले, बढ़ाई दे। का उखाड़ ले, हाँ? यार, हमार कोनो इज्जत ही ना है। तोहरे दम होए तो एक कदम बढ़ाई दिखावा, एक कदम बढ़ाई दिखावा। आज तू दिखाई दे, जानी थी हम। ला, एक कदम बढ़ाई ले, का उखाड़ ले, हाँ, हमार? अगर तू जान ला भाई, मार खाई जाबू, अगर अबकी एको कदम बढ़त, यही मार के गिराई देब। अच्छा? और का? ला, फिर बढ़ाई दे। आगे ले ना हमारा। आए, हाँ, अभी मजा आएगा ना भिड़ू। अच्छा, तू अगर हियाँ कहू अपने घरे का असली, दुई कदम जाए के दिखावा, हम फिर जान जा। हम अपने महतारी बाप के इकलौती बिटिया असली तो हइये यही। ला। हाँ, दुई कदम जाए के दिखावा। ला, दुई कदम चला ले। अब बतावा, का कर लेबे हमार? हाँ? हाँ, का कर लेबे हमार? अगर तू अब जान ले, का बताई, हम कहत है, अगर तू हमार मेहरारू अहू असली में, तू जा बस अड्डा के लगे जाए के दिखाए जा, मुँही पहुँचब, मुँही बसे वाले के मारब आज। चला। कुछो ना कही पाबे, हम हो जाए के दिखाई दे, समझा? जो उखाड़े को उखाड़ ले, हम हो देखे ही तोरे जा के। नैहरवा, हुआं से लिया आओ, तुरंते फोन करब, तुरंते आओ लिया के, जान लू अगर पहुँचू तो। ऐसे कैसे लिया के? अब हमहू देख लेबै। हाँ, तू जा, जाए के दिखावा आज, जा। हम जात ही। जा। बहुत सही भा, चली गए, चली गए। आप काम होइए, पड़ोसन जिंदाबाद। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। हेलो, हाँ चिपुक मम्मी, अरे जल्दी आवा, हियाँ गइन। क्या मजा तो आवत यहाँ, पड़ोसन जिंदाबाद, एकदम मजा आए। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अरे, अब कितनी टाइम लगावत यहाँ। अरे, अरे, पड़ोसन आ गयो का? हाँ, का भा, काहे बुलाया है? अरे, काम रहन बहुत जरूरी काम है। अरे, कहाँ गई लाडो की मम्मी? वो? अरे, उनका हम नैहरे गए पहुँचाए आए। ऐसे कैसे? तू तो यहीं यहाँ, उनका कैसे पहुँचाए आया? अरे, हमारे यहाँ से दिमाग है, यहाँ तक एकदम दिमाग लगा के। तब तो बहुत दिमाग है, इतना दिमाग है, हम सोचे नहीं रहे। बहुत दिमाग है। काहे बुलाया है उनका? इतना दिन से पता ना है, तो उनका भेज दीन है। अच्छा, हमका नहीं पता रहा जी। तोका पता चला, आओ चलिए, अब गए हैं। अब आओ चलिए अंदर। हाँ। हाँ। अच्छा, का ठीक गनवई सुनाए दे फिर। गनवा तो तू कहा थी यार, सुनाए नहीं। नहीं सुनाए दे, बाहर नहीं तो सुनाए दे कि गनवे सुनाए दे, तबे अंदर चली। अरे, अब तो फिर गनवा सुनाए दे, चलबू अंदर? हाँ, हाँ, फिर चलब। यार, रानी हो, तोहर प्यार ह कि पिपरा के भूत उतरतै नइखे। इतना प्यार करत है? अरे, बहुत एकदम जान लो, चली गई ना, आज हम राजा है। हमका तो ऐसे लागत अपने मेहरारू ज्यादा प्यार करत है। अरे, एकदम हालत खराब हो गया, देखत या कपड़ा धोआवत हन हमसे, बर्तन मजवावत हन, की प्यार कर। अच्छा। और का? नहीं, उनसे कम करा करा, हमसे ज्यादा प्यार करा करा। आओ, चलिए, आओ, चलिए। चला, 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 चला। जल्दी आवा, नहीं हाँ, हाँ, नहीं, सही है भाई, आई। हाँ। चला। इतनी दूर घामे में गए, कौनो काम न भवा, बसे छूट गए, बतावा। चला, कौनो बात नहीं, चलते ही मनाए लेबे, बैठी थी आराम से, घरे में रहबे आराम से। आज मंगवाओ पिज्जा, खाना वाना ना बनवाओ, पिज्जा ले आवा। हाँ, ये नहीं दिखाता है, लागत कहूँ बाहर उहर चला गए का? अरे, ई दरवाजवा कैसे नहीं खुलता है? का हो बिट्टी के पापा? अरे, ए बिट्टी के पापा। लागत है, झिझरक नाती हमका आज मरवाई। सोई गया का हो? हमका ऐसे लागत है, बिट्टी के पापा? कहाँ से आई गए? दरवाजवा खोलबे? का सो? का करत रहा अंदर बा? अरे कुछ ना, हम सोए लाग रहे थे। कपड़ा? हाँ, हटा। चला, वहाँ चली, तहीं बैठा जाए उधर। आ, तू कहाँ जात रहू, काहे लौट आऊ? का बताए बिट्टी के पापा, जो ना बसे नहीं मिली, चली आए। अरे तो टैक्सी पकड़ के चला जाए के रहन। अरे अब जा तो छोड़ा, माफी मांग लेते हैं। नहीं, बस फोन करे हो तू, हम दुचक्का भिजवा दी, केहू छोड़वा दी। चुप रहते हो, हमार मन नहीं न जाए के, हम न जाब अब। अरे जा, चल अच्छा, हम छोड़े आई, आओ चलिए। हम न जाब, हमार मन नहीं न जाए के। अरे चला ठीक है, न जाबू तो का करी फिर, एकदम ज्यादा दिमाग ना काम करता का है। भवा, काहे परेशान होता है। अरे परेशान ना है कि हम कहे तू इतनी दूर से धूप में लौट आओ, धूप में का बताई, इसलिए। अब का करी, बसे नहीं मिला, दक्षक नातिन कानी कहाँ सब रहे नहीं तो जौन है चली ना गए होई, अब कौनो बात नहीं ना। अच्छा बैठा, हम पानी उनी लेके आवत है घर से। पानी ले आवे? हाँ, पानी उनी ले आई, पी ले, थक गए हो, इतनी दूर से आए हैं। अच्छा, रहे दे, हम पानी पी लेबे, जाई हम साड़ी बदले आई। नहीं, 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 बैठा, बैठा, हम लेके आवत है, काहे परेशान है? अरे, कहाँ से जनबे कौन साड़ी लेके आवे के है? हमका पता है, सब पता है हमका। अच्छा, जा लेके आवा। हाँ, जाते हैं। पानी भन्न जाते हैं, भन्न से लेके आओ। उठो ना, यहीं बैठी रहो, हाँ? हमार सड़िया। हाँ, सड़िया, सड़िया लेके आओ। यहीं बैठी रहो, साड़ी लेके आओ, आओ ना। यार, तो फंस गया है एकदम का। आता है, कहूँ पानी पूछता है, कहूँ साड़ी खुद लाई आता है, तो बड़ी सेवा करता है। लगल लड़ाई करके बड़ा फायदा कमाए है हम। चल। हाँ, हाँ, लेके आवत ही। हाँ, लेके आवत ही, एकदम एक नंबर का है ना? एक नंबर का है ना सड़िया? हाँ, ठीक ही है। हाँ, ये कैसे लेके आवत है? अरे, अब देखत रहा इसे हमरे ऊपर कबो हो। अरे, हमार साड़ी का हम देखे नहीं बाटे। अच्छी तो है। ई हमार साड़ी के भला है? अरे, का करत हो? पिछवा के आटे, कलमुही, कमरिया आए बा हमरे घरे में। अरे, इनका बुलाए रहे थे, काम रहा। तू नहीं घरे जाके का काम रहा, का करे आए हो? ए, हिया, हिया। अरे, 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 अरे। तू तो छुए तो का हम बताए। अरे, हम बुलाए हाँ, माटी दियो नो, यही बिना हमका भेजत हा, कोई चक्का से, हाँ? यही बिना भेजत हा, ओका बोला के लेके आ रहे हैं। ये ना तो भरोसा नहीं हमका। बर्तन वर्तन देखे आ रहे। बर्तन दिखाओ तो घर में घुसेर के अकेले जब मेहरारू नहीं बताब। अरे तो आई के थे, ओका मना कर दीजिए ना हमरे घरे। कैसे आई के? बताओ ना पाई कि हम नहीं बैठे, वो घर में ले घुसरा, दरवाजा बंद करे, यहाँ बर्तन दिखाओ तो, ये बर्तन दिखाओ बा, ये कर बा, सारा मेरे भरोसे पानी फेर दे है यहाँ। ये बिना हमका नैहरे भेजत रहा है, हमका नैहरे भेजत रहा है। तो अब हम ना, जो न हो, हमका कैसे तू भेजा, कैसे करे, हाँ? अब ना करबे। हम फिर जा, फिर कल वही बुला लेबे तू। आए हा बड़का हियाँ नौटंकी करत है, हम कहिया छोड़ के आया। आज दहनतियो तो का खाना देई थी। ये लगे ना डंडा मारे बताया। झूरो भैया है, बतावा, एक भतार मिला है। और कल मुहा अपन भतार छोड़ के हमरे भतार के लगे आई बाटी। मुँह करिया करे।